का हो भैया? जय राम, जय राम। अरे, कौशल भैया, का हाल पढ़ाई वढ़ाई नाई जो, कहाँ से बरवे तू? पढ़ाई? हाँ, पढ़ाई वढ़ाई नाई जात हो? बा, पढ़ाई वढ़ाई तो चलते है। हाँ, अब तब? का मन वन हुआँ लगते नहीं, काउ जाई पढ़े। ठीक है। अब जवन मजा एक गउँवा में है, रात के घूमो 12 बजे भर, हाँ। अब हुआँ मजा मिली? उठाओ वही बुक, पढ़ो, बनाओ, खाओ, सोओ, पढ़ो। अब गउँवा में जब 12 बजे भर रात के कौन नैन मटक्का आए है, अब वो मजा हुआँ मिली? यह पढ़त हो। तब और मने का? नाम लिखाइन, किताब लाए, सब लाए। अरे तो पढ़ लिए, अब एक महीना रह ली हियाँ, फिर जाब 2 महीना पढ़ लिए हो। कौने कक्षा में? अरे अबकी बीए फर्स्ट ईयर है। हाँ। अच्छा, कक्षा पास। 13वाँ। क्लास में पहुँच गए। 13वाँ में हन। तब अब भैया तहार कहाँ? भैया हमरे कहाँ होइहैं, कहूँ होइहैं, बहिरत होइहैं हमही का। का भाई, ते जाबे ना, ते काल जवाई रहत है, कलियो ना गई, आज ना जाबे। अब हम वैसे जब आवत हन अपने घरा से, हाँ। तो उन्हें जब पकड़ी तब गन्ने में पकड़त, और दरिये पकड़ ले गन्ने में। गन्ना में रहत। छुअलत है गन्ना हाँ, वन्ना। हाँ, गन्ना छुअलत है मैं। अब हम्मे कहत रहे, "आओ गन्ना छुअलब," कहन, "भैया हमार पिरात है गोड़, अब हम आई ना पइबे।" बनाई देन बहाना, गएन गाँव में घूमियो, लगाई कुर्सी, बैठा रहियो, नजारा लियो है। अरे जवन मजा भैया मिलत है गाँव में साइड। भैया हमें तो कहते हैं कि जाओ, चला जाओ। हाँ, हाँ, तो? टोपी पहनाए दी थे, कहते आज हम जाबे ना करबे। आज ही पिरात है, कालू पिरात है, परसों ही काम है, नरसों काम है, कहूँ हियाँ बरे, कहूँ हियाँ मुड़न है। तहार होइगा? काव? वो है। वो है काव? अरे उद्घाटन होइगा, शादी वादी होइगा? बा, वही पढ़ी थे मर्दे, वही शादी कहाँ करबे हम? जाई थे, अब तू हमरे भैया जाओ मिलो। अच्छा। हमरे जू के बवाल होइगा है, ई गन्ना उखड़ी। अरे कही तो इनका, एक मिला हमार छोटकना भाई रहा, ओका आज हम 8 दिन से कही थे कि भैया रे चला जात ही गोंडा नाव लिखा देने, दुनिया भर फीस लागत है, दुनिया भर पैसा लागत है, पढ़ लिख ले। वही नैन मटक्का हियाँ गाँव में नजारा छौंकत है तुहका। जाओ भैया, हमार जौन करम है तौन पढ़ाई लिखाई। कहते हैं भैया हो, हम गोंडा पढ़ाई ना जाबे, हमें गउँवा में बड़ा मजा आवत है, गउँवा में यहाँ मजा लियत है इनका। और हम यहाँ दिन भर गन्ना छोली, ई नाई की चली मदद कराई दी। इनका हम का बताई, भाई पड़ गया ना, अब इनका बताई, वह करत आई, वह हाथे पढ़बो लिखबो ना करो, छिंदरई के चक्कर में पड़ा रहो ही हैं। कहते हैं, वो तो हमार वाली रोकत है कि ना जाओ, हुआँ पढ़ाई ना जाओ। इन्हें बड़े आए हैं, हम ही बेच बेच गन्ना और इनका पढ़ाई लिखाई। अरे सोचत रहन कि तहीं पढ़ लिख लिए कुछ बन जाए, लेकिन ये बन का जइहें, गोबरे के छोत घर रही हैं। आओ, गोबरे के छोत घर रही हैं, आए हैं यहाँ सारा सारा दिन। का हो भैया, बड़बड़ात हो? का हो भैया? भैया राम राम। कौशल भैया राम राम। ये देखो तो ये हमार भाई हुए आए हैं, कहते का हो भैया बड़बड़ात हो। अब बड़बड़ाई ना, इनका 2 घंटा होइगा। हाँ। कहन भैया खेते में तहीं चाय पानी ले आए, चली थे गन्ना छोली थे। हाँ, हाँ, हाँ। अब वहीं बिना कुल्ला किहा यहाँ परेशान हन सुबेरे सुबह, बताओ का करी? तो मिला रहा कहीं बड़ा ये तो आया तो अब तो मैं बताओ का करी? जब ये 15 दिन से आवा है, जब से गोंडा से एक नाव लिखाए हैं, स्कूल से भाग आवा और फीस पूरा भरी थे। अब कही तो चला जा, कहते आज जाबे, काल जाबे, परौ जाबे, जात नहीं है। हाँ। और घर के तो कमवा करते हुई। कुछो नहीं काम। अरे उहइ तो तू करावत हो, तब वो मिला रहा, हमें अब हम गोंडा ना जा पढ़े। का? हमें बलरामपुर भेजो। बलरामपुर भेजी? हाँ। हाँ, गोंडा पढ़ के तू राजा बन गयो, बलरामपुर जाके पढ़े राजा बनियो, हुआँ चले है। नहीं, मनकापुर के जाओ, राजा बन जाओ। गोंडा स्कूल बदले सोते कि पढ़े सोते? हम कुल मिला के बलरामपुर जाब बस। बलरामपुर जाबो? बलरामपुर में कौन का है गोंडा? अब वही बताई थे यका बताई थे भाई गन्ना बेच के और नवे मोबाइल लेके दिया ने। और ये यका का बताई, छोट भाई है, बेईमान ही। 8-8 दिन, 10-10 दिन। सदिया की हो ना आए? सदिया के अपने मूड़े पर लाए बजाए, बाउर का कर पाए? सदिया करा। यार, लाई दीनी मोबाइल, देखो, डुप्लीकेट मोबाइल लाई दीनी, धमकी देत। अरे, कुछ तू जाबो स्कूल कि ना जाबो? हम कहेन कि हम गोंडा ना जाए पाइब, हमें बलरामपुर भेज दियो। तो तू गन्ना ना छोल पइबो, भैंस ना चराए पइबो, गोबर ना बहाए पइबो, कुछ तो कह पावत है। का करबो बताओ? तू थरिया थरिया भर खाए के जाना थो, थरिया में खाए लागत है, सांस नहीं रहत है। हाँ। अच्छा, ये कही रहा कि मोबाइल ले आओ तब कमवा करब। ये कहिस कि मोबाइल ले दो भैया, तो हम स्कूल में पढ़े जाबे। हाँ। और हम ले दिहन, कहते उ तो ऑनलाइन पढ़ाई होते, हमें बड़ा परेशानी होते, सभे लड़के लगाए बतुआत हैं, हमरे पास मोबाइल नहीं, हम इंटरनेट नहीं देखी थे। अब अपना हम गन्ना छोड़ते, इनका बेईमान कहाँ पढ़ाई लिखाई थे, तो उन्हें पे अके भैया रे। काव? अच्छा, कहत है तो हुएँ लिखाई दे। कहूँ लिखाए कुछ नहीं होत कौशल भैया। सुन लियो। हाँ। जवन हमार करम राम किहन, हाँ। तुहका स्कूल जाओ तो ठीक, और ना जाबो, बर्बाद हो जाबो, मांगे भीख कोई ना देई। तुहका सनिचर सवार है, तू बर्बाद हो, भिखिए मंगबो, भीख मंगबो। बड़बड़ात हो, पता नहीं का भीख, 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 भीख। हमें कुल मिला बलरामपुर भेज दो, हम वहीं चला जाते। नहीं, तुका गोंडा पढ़े में का परेशानी है? हम गोंडा ना जाबे। का बात है, बतइबो? अब कुल रही ना गई, अब कुल हुआँ रहबे, हइये ना है, तब का करी हम? कुल नाहीं है तो मने कुल के साथे पढ़े के कि तुका पढ़ाई पढ़े के? अब कुल गई हुआँ बलरामपुर लिखाए नहीं। बलरामपुर गई, उनके साथे पिछुआए घूमो, ऐसे ओकर वहाँ हाथे रह जाए सारी उम्र, एका जान लियो। घंटी रही, समझो? घंटी। बनावे खाए में बड़ा परेशानी। और हुआँ बनावे खाए में बहुत परेशानी होता है। हुआँ हॉस्टल मिली, वहीं बना बनावा खाना मिली। अच्छा। कपड़ा धोई जाई। कहाँ? आराम से बढ़िया लेटो बेड पर। अच्छा। हाँ। स्कूल में बनावत खात बड़ा परेशानी पड़ते हैं। बहुत ज्यादा। तो भैया रे, एक काम कर, त एक ठो नौकरानी राख ले और वही बनवा, वही से खा, पढ़ लिख ना। तो एक मिली वही। वही है। बच्चा रे, चक्कर है, वही चक्कर नहीं, दुनिया के मक्कर है। पढ़े लिखे के उमर है, पढ़ लिख लियो, चार अक्षर पढ़े रहबो, कुछ बन जाबो, चार पैसा के नौकरी लाग जाई, नहीं ना पढ़बो लिखबो, तब ऐसे गोबर बहावे लायक रह जाबो। ऐसे? ऐसे नहीं। हाँ, हम तो हमार कौनो में कटा जाता है जिंदगी। हाँ। ऐसे तो हम ई कुल हमें ना आए, हमारे बस के ना आए। हाँ। ई सब हम करबे? स्कूलों खुल तो गबई की नहीं? स्कूलवा ना खुला, बेईमान का मोबाइल ले लिया का। ऑनलाइन जान पर। वही ना आई खुला। तू कुल मिला घर से डोल जाओ, तू बहिरे रहो, गाँव पर रह के ना पढ़ पइबो, हम ना जाओ, हम गाँव गाँव पर 12 बजे, 12-12 बजे राती तक की गायब रहता यार, छोट भरे अरे हमसे कहा रहा 12 बजे रतिया तक हम ट्यूशन पढ़ाई। ट्यूशन पढ़ते हुआ, गन्नवा के बिचवा ट्यूशन पढ़ते जात हैं बैठ के। हाँ। ओ, अजु, लाइटिया रहा था गन्नवा के बिचवा ना। पैसा मांगो तो पैसा दे दे। अच्छा, वो सब छोड़ो। का छोड़ी? लाओ, कुछ दे दो, आज बाजार है, पैसा दे दो, जाए घूम आई। हाँ, कहाँ जात हो, बाजार है पैसा? आज सोमवार बाजार है ना। बाजार है? हाँ। एक बात का जान लियो, तू चाहे गोंडा जाओ, हाँ। चाहे बलरामपुर जाओ, बहराइच जाओ, फैजाबाद जाओ, लखनऊ जाओ, हमसे कौनो मतलब नहीं, समझ गयो? हाँ, अब हम ना दे पाए खर्चा, और तुम मना हो जाओ, मना हो ना जाओ, और चाहे गन्ना छोल जाए, चाहे पर्ची हायल हो जाए, चाहे बर्बाद हो जाए, आग लगा दो, अब्बल जल जाए, समझो? दिमाग ना खराब होएगा। देखो, रिसिया गए है भैया, है। अरे, तो पैसवा तो दिया जाओ।